चली अपने दुलहिन से कहि दियई कि यही के गलका उलका बनाई दिए, तनी खाए में बड़ा नीक लागत है यह साइत। तनी कहि दिया पीस के मसाला वसाला डरिहे, चटकुअर के बनइहे, तो बड़ा मजा आई जाई। रोटी के संगरी तो बहिनी बहुत नीक लागत है खाए में। बनवाइब गलका चटक चटक, बनवाइब गलका चटक चटक। माई, ए माई, माई, हम आई गएन। ई तो बहिनी जैसे हमरे बिटिया का वजिया हुआ। अबहिन दसो दिन भय गए, फिर दौड़ के चली आए। का बताई दी, एकदम हम ऐसे कचाई गई, कचाए, लेकिन अब करी का? का बिट्टी, तू आई गयू? अरे दादा रे दादा, अबहिन गयू है, फिर काहे के चली आयू? अरे माई, अपने जेठनिया से झगड़ा कइके आएन, झगड़ा, यही मारे भागी आएन है। का बताई दी बहिनी, कब्बो अपने नंदिया झगड़ा करत है तो कब्बो अपने ससुइया झगड़ा करत है। आज अपने जेठनिया झगड़ा कइके चली आए बाटे। अब हम एका का बताई दे, हरदम सिखाई समझाई था कि अपने ससुरे रहे के चाही, ससुरे रहे के चाही, लेकिन त नाई, कूद कूद चली आवत है नैहर में, पता नहीं का। काहे बिट्टी, अपने जेठानी से काहे झगड़ा कइके चली आई है? हाँ? अरे माई, झगड़ा करब नाई, जब समोसा ताई, समोसा ताई झगड़ा भा, समोसा ताई। काहे समोसा ताई झगड़ा भा? हाँ? जब इतना बड़ा परिवार बाटे, तो मिल बांट के खाए के चाही। अब तू इतना होई गए हो, ससुरैतिन होई गए हो, समोसा ताई झगड़ा करबू? हाँ, बतावा, इहे रहि गवा अब। सब का कहत होई कि एकर माई का सिखाए के पठाए हैं। अरे माई, का बताई दे, काहे ना करी झगड़ा? जब हम समोसा ला रहन हैं और चोराई के हमार जेठान खाई लेई हैं, तो हम झगड़ा करब नहीं? जैसे हमार समोसा खाई हैं, बस देखेन आव ना देखेन, ना ताव देखेन, बस उन्हें कचकचा के दांते काटेन और भागी आएन। बड़ा नीक किहू बच्चा, बड़ा नीक किहू कि अपने जेठानी के दांते कचकचाई के काट के तक तू भाग के नैहरे चली आयु। अरे ओकर मर्दा जौन बाटे बहुत जक्की बा, बहुत जक्की बाटे। अगर जान पाई कि तू ओकरे मेहररुआ के दांते काट के नैहरे भाग गया हऊ, तो का तुम्हें करी कोनो पता नहीं बाटे। यही के मारे तो माई भागी आयन है कि जेठ जी हमरा जक्की हैं, तबे भाग के चली आयन है। अच्छा हे माई, कुल काम छोड़, और बता भौजी बनाए का बाटे? हमरे बहुत जोर से भूख लाग बाटे। समोसा धरे रहन है, चोराई के खाए ली तो दांते काट लियन कचकचाए के भागेन वहाँ से। खाना वाना कुछ खाए न वाए ना नाई है माई। बताओ का बनाए हैं भौजी? हैं? का करी, गुस्सा लाग रहा है। बूढ़ा के तकिया के तरह से पैसा हम चोराएन, समोसा हम लेके आएन और खाई ली हमरे जेठान, तो गुस्सा लगबे करी ना। अरे बच्चा, जब तुहू चोरैले रहू है, तो खाई लिए तो एमे कौन बात है? दोनों जनी खाई लिए होतिउ मिल बांट के, लेकिन तुहे कौन? हर चौथे दिन, पाँचवे दिन, 15 दिन नाई बीते पाओ ससुरे, तू नैहरे भाग के चली आवत हिउ। तोहर कान कौने आदत बाटे? अब्बा हमार पतोहिया देख पाई तो काव कही? ये कही कि बुढ़िया के तो हरदम बिटिया बला बला बैठाए रहत है, पतोहन के नैहरे ना भेजे, काहे बिटिया हरदम नैहरे आए पहुँची रहे। फिर माई उहे टेंशन लियत हऊ तू। जा हटा, तुमसे नाई हम पूछा, हम जाए के भौजिया से पूछ लियत हई। का ये सासू अम्मा, का बड़ा सोच विचार में पड़ी हो? आय? बोलत काहे नाई हो अम्मा? आम हम लइके आई है, आखिर का बात भा? अब हम का बताई मोटकी से कि हमार बिटिया आई के बैठी बा घरा में। अब इहे कहिया अभी दसो दिन नाई भा, बलाई बूढ़ा बैठाए लिही। अब हम का बताई, कैसे मुँह उठाई के बोली ऐसे? अब तुरंत कही कि पतोहन के तो नैहरे जाए नाई दे तू, बिटिया हरदम बला बला बैठाए रहत हू। कौन जवाब देई हम कि उनकिनिया आई के झगड़ा कई के घर में बैठी के बाटे। अरे सासू अम्मा, कुछ तो बोला। कुछ तो बोल सासू अम्मा, मुँह तो खोल सासू अम्मा, कुछ तो बोल सासू अम्मा, मुँह तो खोल सासू अम्मा। का बताई दुलहिन, का बात बाटे? कैसे हम तुमसे कही? कुछ कहे सझात नाई बाटे कि हम कैसे तुमसे कही। ए सासू अम्मा, मुँहा से कही दे, मुँहा से, और कैसे कहबो? अब ऐसे तो सब बोलत है, और तो कौनो चीज से तो सब बोल नाई पाई, तो मुँहे से बताई दे कि का बात बाटे, इतना टेंशन में काहे है? तो ले सुना, अगर इतना चिरौरी करत हो तो बतौते है। अब नहीं तो 5 मिनट में तुम्हें पता चल जाई। तोहार नंद आ है, नंद घरा में जाई के बैठी है। का कहू सासू अम्मा, ननद आ है? अबहिन दसे दिन भय गए, फिर तू बलाई लिहू बूढ़ा, फिर बलाई लिहू। आय? हमरे लोगन के तो नैहरे जाए नहीं देती हूँ, अब बिटिया के अपने दसों दिन नाहीं बीते पावत, नैहरे बलाए बैठाए लेत हियो। ई कौन बात होत है? जाई के कहि द्या कि कल्ले से चली जाए, नाहीं तो फिर ठीक ना खाई। यही के नाते बतावत नाहीं रहन, इहे टेंशनवा हमरे घेरे बाटे। अब चला गुस्सा छोड़े द्या, और चला पानी दाना दइ द्या, अब आई गए हैं तो का करी? बतावत नाहीं रहू तो कौनो बात नाहीं बा, लेकिन अब बताई दिए हो तो जाए के इज्जत से हमें समझाए द्या, नाहीं तो अगर हमें समझावे के पड़ी ना तो फिर समझ लइहे कि का होई जाई। बतावा बहिनी, अब हम का करी? ना बिटिया के ओर के रहि गए है, ना पतोहे के ओर के रहि गए है। अब उहे बा कि अब केकर वाली करी, हमरे तो कुछ समझी में नाहीं आवत बाटे। हदियर देई तबो नाहीं सोझात बाटे, कहतिया हम जाबे नाहीं करब। जौदी के झगड़ा का मामला ठंडा नाहीं होइ जाई, तौदी के जाई नाहीं। अब हम का करी, एको कुछ समझ में नाहीं आवत बाटे। हाँ माई, गोड़ लागत हूँ। खुश रहा माँ बच्चा, खुश रहा। और कहा, हाल चाल ठीक बाटे? हाँ माई, कुल ठीक बाटे। बस इहे रिंकिया का नाई ठीक बाटे, ओकर तबीयत तनका गड़बड़ान बाटे, दवाई ववाई ला रहन है, मने बाय आराम, बाकी सब तो ठीक है ठाक बाटे। अरे हमरे नतिनिया का होई गा दादा, तनका अच्छे से दवाई ववाई कराई दियो, ना करा पाई तो नैहरे लिया लायो, हम कराई दियब। दामाद बबुआ से कह दियो लिया के लेके चला आई हैं, हम दवाई ओकर अच्छे से कराई दियब, उ ठीक होई जाई। नाही माई, ओकर कौनो जरूरत नाही बाटे, उ ठीक बाटे। आपन तबीयत बताओ कैसे बाटे? सब भौजी ओजी सब घर में ठीक ठाक है ना? हाँ बच्चा, सब हाल ठीक बाटे, बस अपने ओर के बताए ठारा। ललका भौजी, ए ललका भौजी। अरे माई, लागत हमार कनवा बाजत बा का कि वहरियन के बोलत बाटे, जैसे हमरे नंद के आवाजिया सुनाए परा है। ओ, वो कहाँ बहिन आई जइहें, अबहिन 10 दिन भय गए, अब की पता नहीं कैसे 10 दिन होई गए बाटे गए। टिकी है, ऐसे टिकी रहा तो बड़ा नीक बाटे माई। नहीं भौजी, हम सच में आई गए ना। अच्छा माई, रखत हई, देखी तो बोलत ही हमरे पिछवा लागत बाटे। रखत हई, हम फिर बाद में लगाई थे फोनवा। आपन ध्यान रखियो। नमस्ते माई, नमस्ते। खुश रहा माँ बच्चा, खुश रहा। देखी तो पिछवा मुड़ के कि हमारा कनवा बाजत रहा है। ई देख ल्या नागिन के, आई गई डसे, आई गई। ये बहिन कहत है कि पता नहीं कैसे 10 दिन टिकी गई हैं, आई गई। जब देखो तब यही नैहरे, नैहरे, नैहरे। इनका बसियाड़ा ससुरे में नाई लागत। का करे बियाह कइ लिही है वहीं, जब यहीं रहे के रहा है, यहीं रहती। इतना कुल कर्जा वर्जा लइके कौनो खान से इनका बियाह कइ गए। और ये दौड़, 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 दौड़ नैहर में आई के डेरा डारे रहा थी। भौजाइन के ऊपर कपारे पे चढ़ी रहा थी हमेशा। अरे भौजी, का सोचत है देख के? हम आई गए ना, आई गए ना, हमरे बहुत जोर से भूख लाग बा भौजी, और जौन बनाए हो लाओ खाई। सोचत वोचत कुछ नहीं है, ये सोचत है कि हमरे घर पे पता नहीं साढ़े साती कान केकर लग गवा, पता नहीं कौने का नजर लाग गवा बाटे कि आए के ही बसियाड़ ले ले लिया था, अपने घरे दुआरे नहीं टिक पावत है, ये सोचत रहन है। का भौजी, हम्मे कहत हियो? अरे मजाक करे के बा, कैले कैले मजाक, पर हम तो नैहर में अपने आ है ना। अच्छा ई बतावा, अब की काहे इतना जल्दी चली आई है? अरे भौजी, जानियो नहीं, हम अपने जेठनिया के दांते काट के भाग के आ है, दांते। जब तक मामला सब ठंडा नहीं हो जाई, तब तक हम जाब नहीं, अब की यहीं रहब। देखियो बहिनी, इनका इहे नाटक रहत है, कब्बो जेठानी झगड़ा, कब्बो देवरानी झगड़ा, कब्बो सास से झगड़ा, कब्बो नंद से झगड़ा। बस झगड़ा करिए, बैग उठइए, पट्टे नैहरे पहुँचिए। एक्को मिनट नाई लागत कि एक्को मिनट लागे पहुँचते हैं। बस खाली झगड़ा को ऊ चाही, बस झगड़ा की कि नैहरे पट्टे पहुँची। इनका तो रोज रोज का नाटक होई गए बाटे। अब की सासू अम्मा से कह देब, जितना दिन ये रहिए उतना दिन हम तो नाई रहब, हमहू अपने नैहरे रहब बाऊ। ई हम बनाए खियाए हुए नाई पाइब, काहे कि इतना दिन बहुत बनाए खियाएन, अब हमरे बस का नाई बाटे। बियाह शादी कई के कर्जा लाद के कौनो खान से कई उठा बाटे, तो ये अपने घरे दुआरे नाई रह पउती, नैहरे में आए के रहती। जब कुल खर्चा नैहरे वाले उठावत बा, तो शादी बियाह का करे कई है, इतना कुल कर्जा का करे होई है सारे के। एक एक रुपया बिना हमरा लोगन तरसी था, और ये आई के मजा मारा थी। अब देखो कितना फरमाइशन कनी करी एक से एक। हे भौजी, कुछ बनाए हो बता देना, ना दियो तो हम जाई निकाल के खाई ले, बहुत जोर से भूख लाग बाटे। नहीं, कुछ बनाए नहीं है, हमें का पता रहा कि तू आवत हो, हमें सबका हिस्सा बनाए है पर तोहार हिस्सा नहीं बनाए है खाना वाना। अगर पता हो तो शायद बनाए होइत। एक नाते खाना तो हाथ ना लगाए, जब बनी साँझे का तबे ले खाई, ये जुनी नहीं बनाए है। अरे भौजी, ऐसा ना कहा, वही में से थोड़ा थोड़ा दे देना, अब कहाँ जाबे करी हमें, बहुत जोर से भूख लाग बाटे। एक दाई कह दिया नहीं देब तो नहीं देब, चली जहाँ से। नहीं भौजी, दइ दा ना, दइ दा, माई कहिस दइ दा। अच्छा, बूढ़ा के मिलीभगत साजिश बाटे, हाँ? तो चला, बूढ़े क हिस्सा खवाइब, आज बूढ़ा उपवासे करिहैं, तबे जनिहैं। तबे लगे पता चली बिटिया के बलावे के सजा का होत है। जब देखो तब दलिद्दरौन खानी आए पहुँच जात ही। का बाबू भैया बहिनी लोगन, आपक ननद अइसन है कि जब देखो तब नैहर में